का हो? का हो? अरे मोबाइल ले चलउबा हरदम। का करी राजू, मोबाइल में चलाई, और का करी? कहत ही, मेलवा आइ के बाटे। मेलवा आइ के बा? अरे अजुई तो आए मेलवा। अरे राजू, हमें पता ही नहीं आए। हम कही आज ना हो, अबे दो चार रोज पहले आए। कहाँ रहत तू? अरे राजू, मोबाइल चलावत रहे, हमें पता ही नहीं आए। मेला है आज, व्यवस्था करा, चल जाए मेला देखे। अच्छा। हाँ। चला व्यवस्था करब, तू करे यहाँ? अरे राजू, हम तो करे नहीं आई, तू 1000-2000 रुपये लग चला, मेला देख जाए, अबकी बहुत तगड़ा मेला लागे। और का? मेला लागे, ओकरे बाद जानता है, अबकी आए झुलना उलना बहुत तगड़ा। हाँ, हाँ, कुदनवा हुआ है, लागत बड़का है। अबकी जानता है, अपने मेला में ऑर्केस्ट्रा होए। हाँ, ऑर्केस्ट्रा होए, हाँ, सुनात तो बा। ऑर्केस्ट्रा होए और बहुत मजा आए। पैसा ले रहा, चला लुटाई जाए भर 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 भर। बा राजू, के लुटावे पैसे, उतना जने सब लुटउबे करी। हम तो चले होए आराम से घूमे टहरे होए और ऑर्केस्ट्रा देखे होए, खाए पिए होए, 600 रुपये ले। अरे राजू, 500-600 रुपये में का होए? कम से कम 2000 रुपये, 2000। अरे 2000 बाबू के हमरे 15 दिन कमाए 2000 रुपये पावत हैं, पहले यही सोचा। अरे कुछ भी होए, 2000 रुपये ले रहा बा ना, तो अपन से खर्चे पूरा हो जाए। चला देखा, मांगब देइहें, देइहें, ना न देइहें, बस। अरे मंगबा देइहीं राजू, तोरे बाबू इतना पैसा कमाता है, देबे नहीं करी। चला ठीक बा, मांगब। हाँ? चला ठीक बा। अब वहाँ चल जाए ना, तब फोन करबे हम चले के होए। हाँ भाई, फोन करा, कई बजे फोन करा, देखा। तो एक काम करा, 3 बजे चल जाए। हाँ, हाँ, 3 बजे चल जाए। 3 बजे चला, 1 घंटा देखिए घूम के, ओकरे बाद ऑर्केस्ट्रा चालू हो जाए। 12:30 हो गया, अब 2-3 घंटा और वो बस। हाँ, चला ठीक बाटे, तू बहुत पैसा अपन मांग रहा, ठीक बा? चला ठीक बा। हाँ। बाबू, ए बाबू। का हो? कहते बाबू, पैसे दे दे, जब मेला देखाई। मेला जाबे? हाँ बाबू। के जात बा मेलवा? अरे बाबू, पूरा गाँव मेला देखा जाता ना, हम जाब मेला देखे, पैसे दे दे। अरे सुबेरे तोका सारे मेला लाग गा बा। अरे संझवा के लागे पैसवा दे दे। पहले काम कराओ, अब वहीं जब जाए लागे संझे के 10 रुपये दे दे, चला जाए। का हुआ 10 रुपये? 10 रुपये का हुआ है बाबू? 10 रुपये का हुआ है? हम 2000 रुपये ले। ससुर के नाती, हमार आजा परपाजा अठन्नी चवन्नी 12 आना म गए मेला देखिए, तू ससुर 2000 रुपये लेबा। अब बाबू, पुराने जमाने में अठन्नी चवन्नी का जात रहन 2-3 हजार रुपये। काम कर, काम कइले, अब है संझे पैसे देबे, चला जाए मेला देखे, ठीक बा? हाँ, कितना रुपये देबा बाबू? 10 रुपये देबा, और कितना ए देबा? बाबू, 10 रुपये हम ना लेब, हम 2000 रुपये नीचे ना लेब। सब जइहे मेला देखे, सब 2-2, 3-3 हजार लग जाता ना, हम और 2000 लग जाब। अरे राजू, तोका पहले काम करा, काम करा, काम करवा पहले। अरे होई खूब कमाई, माना हमारो कहानवा, ले ला बैटरिया वाला रिक्शा ये सजनवा, ले ला बैटरिया वाला रिक्शा ये सजनवा, ले ला बैटरिया वाला रिक्शा ये सजनवा। काका। हाँ। ए काका। का? का तई पैसे दे दे, जाते मेला देखे। पैसे? हाँ। पैसे अबे गड़िए निकलते ते आही, तोका पैसे दे देई, अबे पोछ ओछ ले तब देत है। देखा काका, हमका कुल मिलाए के 3000 रुपये चाहिए। 3000 इतना थोड़ी ना मिल पाए। 3000 का करबा तू? अरे जानता, जा सामान लेबै, ओकरे बाद झूलना झूलब, ओकरे बाद जलेबी लेबै, ओकरे बाद चाट खाब, ओकरे बाद चाउमीन खाब, ओकरे बाद फुल्की खाबै, कुल खाई लेबै, ओकरे बाद जौन बचे, ओकरे बाद ऑर्केस्ट्रा आवत बाटे, ऑर्केस्ट्रा देखबै। ओहो, तोका ऑर्केस्ट्रा में उड़ावे के पैसे देई हम? उड़ाओ ना बाबू, जैसे मूंगफली उफली ले, खरीद के जौन पैसा 100, 200, 300 हो जाए, हम दे दे, 3000 हम ना दे पाओ। 300 रुपये में ना ले जाबे काका, हम 300 रुपये में ना ले जाबे, 300 रुपये में का होए? तब कहाँ से लाई आई हम इतना पैसवा? घूमत तहा हम कहा था 300 रुपये में का हुआ, आजकल 300 रुपये में का हुआ है? अब वहाँ जाबा, जलेबी 1 किलो ले लेबा, 100 रुपये किलो जलेबी दे देता है। चला 500 रुपये ले लिए, 100। नहीं काका, हम ना, हम 3000 रुपये लेबै। 3000 ना, जौन होई पाए हम दे देब, जिद जिन करा। चला, अगर 3000 ना दे पउबा, तो हमका कुल मिलाए 3100 रुपये दिए। चला, हो जाए, दे देब, ना हो पाए, जितना रहे उतना ही दे। हमका तो पाले चाहे सब, अगर चला जाए, हम अकेले ना जाबे, जा और जौन भाड़ा पाया, तुरंत हमका दा पैसे। ठीक है, जाते ही गाड़ी लेके हाँ, हमका चाहे बस। ठीक है। का हो, ये लकड़ी यार वा करबा? का करी? पैसो मांगा अपने बाबू से। मांगिन तब कहत हन 50 रुपये देब धाई, कहत हन 200 रुपये देब धाई, 20। नन्ना, नन्ना, पूरा 2000 रुपये लिया, एसी कम 1 रुपये जिन लिया, नाच हो जाए लोटा। अब तो हम कहे है बाबू समय पैसा दे दे 2000, अब कहत हन काम करा पूरा, खेत बारी करा, तब 2000 देब, देखा देत हन कि ना देत हन। अरे राती चलबा का मेला देखाई, तब उठ जाए तब जाबा भाई, जलेबी चाटे जाबा। जलेबी का चाटे जाब, कुछ ना मिले, सीधे ही उठाई ले आऊ। अब बाबू पैसे कहत है, देख कहत हन। अरे यार, 12 बजे वाला बाटे, अब तैयारी करा निकरे की, जानता? 2 घंटा मेला देखा, ओकरे बाद ऑर्केस्ट्रा चालू हो जाए, ओकरे बाद सब देखी ऑर्केस्ट्रा। बाबू तो कहत है पैसवा दे, कहत हन अब साँझिक देब, साँझिक मेला देखे जात हन सब। अब कैसे बताई ऑर्केस्ट्रा होए, वहाँ कहीं ससुर लवंडी के बाजी करे जात हन। तार बाबू सोवत हन का? हाँ, सोवत है ना भाई। अच्छा, सो एक काम करा, उनका जगावा और पैसा ला, पैसा ला, चली भर्र से। अब वहाँ चलवा रहती, का मतलब आए? अरे सरवा कवन है, ने कचर पचर मचाए हैं, आई आई पिछोरवा। ना सोवाऊ न दे, रुको देखी सारे कौनो आए हुई जरूर है। अब भाई बाबू पैसा ना देता ना, अब चली मांगी तब दही, कैसे कैसे? हम कहे पहले मांग लिए सुबेरन। हाँ, ना लिए। सुबेरे मांगे गए रहे। अरे तो नहीं कचर पचर मचाए है का? हाँ काका, कहत रहे, ये मेलो देखे ना जाई क्या? सुन नहीं, तोही चढ़ाए हा, तबे लड़के हमार जिद्दिया त नाय। देखी त आज सुबेरे से जीव खाए बा, बाबू पैसा दे, बाबू पैसा दे, वो 2000। करे 2000 तो उन्होंने का करबे लग जाएगी? लड़कियां हैं, मेला ना देखी हैं काका, तू। मेला देखी, हमहू जानता ही, बुढ़ाई आएगी इतना, मेला हमहू जात रहे हैं, 100-200 में काम हो जात रहा। अब ये जाइए, 2000 ले जाइए, जलेबी, चाट, चाउमीन, ये तो मान लो 100 रुपये में तो एकदम पेट भर जाए। अरे काका, उ जमाना के इतना महंगाई बाटे कि देखता आलू इतना महंग बाटे, आसमान छुअत बाटे, टमाटर इतना आसमान छुअत बाटे, कहाँ 100 रुपये में का होए? का वही आलू टमाटर खाई जाइए? अरे वो जो मिलावत है ना, का महंग होई बाटे, चटवा देते हैं 50 रुपये की एक प्लेट। कुल छोड़ी बताओ, तई के अब वहीं जाते हैं। अरे काका, हम कहे चलिए, हमसे लड़के आई, अब जाए देखी आई। ससुर नहीं के, जैसे तू बाटा आवारागर्दी, जैसे तोहार बाप साला बाटे, हरदम आवारागर्दी करत है, वैसे तोहू बाटा सारे नालायक होई गया है। ससुर लवंडिये बाजी करे जावा 12 बजे से, भाग सारे भाग अपने की भाग। अरे भाग, काका, भाग, तो भाग, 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 भाग सारे। और सुन, तहूँ भाग, तहूँ जा, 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 काम कर, ओकरे संगे जाए जी। ए काका, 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 रुको। हाँ? पैसो देबा? अब भाई चलाइ के आवत, पहुँचे ना दुआरे फाट परा है। पैका नाई कि पानी धानी पूछ ले। हम ना जाए, हम ना जाए तो सब जात हैं। परा रहत है। सब जात हैं, हम जाब, निकला, पैसे दे। पैसा दे, सब गाँव वाले पूरे जात हैं। दिमाग दिन खराब खराब फालतू में पैसे से हम ना जाए, हम ना, हमको पैसे चाहिए। हम कहाँ पूरा सब गाँव वाले जात हैं, हम जाबे कर लई, हम ना जाब। हमको पैसा दे बस। अच्छा, अब उधार सुधार केहू से मांगे चला देत ही। ए, चल बना, चला राजू, चला। रुका यार, दिमाग खराब तू कहाँ हियाँ आई के? अब रुका यार, पैसवा ले देबा तब चली। अब काका हो, हाँ। जानता जौन भाड़ा पाया इनका उठा के दे दे, 2-3 हजार जौन पाया उठा के दे दे, चाहे मेला देखने आवे। वो कहा दे राजू काका के ना सुनता ना है। दे दे मेला देखने आवे भाई। हमका जब इनकर मन बाटे, साल में एक बार आवत है, दे दे मेला देखने आवे, मौज आता है। 200-400 ना लेता है, 3000 रुपये मांगा, 3000 रुपये का करेंगे? अरे काका, 3000 का हुआ है, 3000 का हुआ, 3000 तो ए काका, हाँ। इनकर जौन बाबू है ना, 5000 रुपये देता है, तू 3000 ना दे सकता, गाड़ी चलावता, उनकर बाप का वो खेत में काम करता है, तब वो 3000 रुपये देता है, 5000 रुपये ना दे सकता, हमका 5000 रुपये चाहिए। जानता हो काका, इनका 3000 दे दे, हमारे बाबू जब 5000 देता है, तू 3000 दे दे। तुहिन सारे एक बिगड़ाए आ है, बहसुआई करा था दिन भर लिया के और जाता है मेरा बहसुआई कराई। अब काका, अरे काका, का मारा था काका, का पैसवा दे दे 3000 ने, का हमें मारता है, हम तो का करी ने? तोहार अगर दिखाई गया दुआरे तो कट गोड़ हाथ तोड़ डारब तोहार हम। ये मेरे लड़के को बिगड़वा दी ना, भाग, भाग यहाँ से भाग। अरे, अरे काका, अरे काका, दे दे, हम जाब ना बिये नाही, नाही। ए काका, जा, हाँ। हमका वो ना बिगड़ा है ना, हम तोसे पैसे मांगता ही। अब सब लड़के अपने बाबू पैसे ना मांगी। अब काका हाँ, देखा, मांगी। अब हमरे खिए करन, हमरे बाबू 5000 देन, अब खुशी खुशी हमें इनका भेज देन, और तू हमें मारा था, हम तोरे घरे आई है। जे से भाग, जी भाग पहले। हम काका जाब, हम ना जा, हम जाब ना। जी भाग, भाग, भाग यहाँ से। कहो बतावा, गजोधर के लड़के इतना बढ़िया बा, जाए गजोधर के ससुर के बताई थू उनका, अपने लड़के के संभाल के रखे, नाई साला भियान ऊंच नीच कौनो होए, तो ससुर जही मेला में, अब आइने जात हैं मेला देखे, जाए गजोधर के बताई हम खुदे, तो बताई जाई। इतना छुट्टू साँड़ छोड़े हैं लड़के के, हमरे लड़के के बर्बाद करत बाटे। आज हम मिलन के जात है, मिलब और कहब अपने लड़के के सवाच लिए। आज गजोधर के सबक सिखाए के रहा, तोहरा सिखाई देब, उनके लड़के को सिखाई देब। आज मिलन मिले तो आज उनका हम समझा देब अपने लड़के के, जौन इतना बढ़ावा दे दीने ना, सारे बहे वही करत है। अरे मिलन, अरे गजोधर, हम आवत रहे हैं। इतना लड़के को अपने बढ़ावा दे दीने है। गजोधर तू? हाँ। तोहरे लगे त हम आवत रहे। तू अपने लड़के के इतना बर्बाद कर दिया, जैसे तू बर्बाद है, वैसे तोहरा लड़के बर्बाद है। तू बर्बाद कीना अपने लड़के के, हमरे लड़के का के उकात है। तू यार लड़के के अपने समझावा ना। तू अपने लड़के समझावा, बड़ा के सम्मान नहीं करत तू। का बताओ, 3-3, 4-4, 5-5 हजार लाइके तोहार लड़के जाए मेला देखे। तू ही तो बढ़ावा दीना, उ तो तोहार लड़के कहत बाटे कि 5000 रुपया हमार बाप दीन बाटे। अरे उ सार चूतिया है खुदे, तोहरे लड़के के नाते ऐसे झूठ बोल दे हो, 500 रुपये दे ही हम। आज वो हमें उनका हम बताई थी, अब तू अपने लड़के के समझाई लिए, जौन इतना लड़के लाइक उड़ता ना, आज ऊंच नीच हो गया राजू कानू अपने लड़के के समझा, जैसे तू हा नालायक, वैसे तोहार लड़कियों नालायक। हमें नालायक कहबा, तोहार लड़का नालायक, तू हा। तू नालायक हा, तू, तू। हमारी नालायक, तोहार लड़कवा है नालायक, तू हा नालायक बड़का। तू हमका ढकेलबा? तू हमें ढकेलबा? तू हमका ढकेलबा? नहीं। का तई एक समझ लिया है। का समझ ले भाई ये? का काका? का बा? का बाबू? तो ना सारे, तो ना सारे कहाँ रहे हैं? कहाँ जाते तो ना? मेल गुज का, वो दूसरे पैसे देते ही नहीं, हम तो उसी जाते का करी? तू से झगड़ा के यार, तू से झगड़ा के यार? झगड़ा मारी की नहीं कि ए इतना बर्बाद होई बाटई और तू बर्बाद करत बाटई है। और राजू, तोहार लड़किया बर्बाद बा, समझा गजोधर? हाँ, तू अंगुली दिन दिखाया ना, काका, तू मेरे शांत, साइलेंट, साइलेंट। हमसे आपस में बात के ही, हमसे दोस्त ही, गाँव के ही, लड़के बच्चे ही, हमसे अपन मन मर्जी जात ही, एक ना कि इनका चाहे दे कि ये तू मांग ला अपने बाप से इतना, एक हमसे ना कहेन कि तू अपने बाप से मांग ला इतना, का तू से लड़ा था? गजोधर, हाँ? हाँ। तू लड़किया अपन बर्बाद के यार। काका, अब झगड़ा वगड़ा क्यों करे जिन? हम सहे ना ये बर्बाद है, ना हम बर्बाद है। हाँ। दोनों जने एक मिलजुल के रहे चाहत है ना, तू सहे भाई अपने झगड़ा करता, हमारे से का हाल होए? तू सोचता है, ये चढ़ाए वही इनके बाप के, ये सोचता है, ये चाहे, हम तो चाहे उड़ाए नहीं, हमसे जात है, हम कहीं मेला सब जात हैं गाँव वाले, अब बिन पैसे क्या मेला देखे? अच्छा। पैसों दे जाओ तो जाओ मेला देखे। तू तो लड़ाई किया अपने में। सुने ही आओ गजोधर, जानता है? जब अपन सब खूब ऐसे ये करत रहे हैं, जाए के मेला में ठेलौल होत रही खूब ना, मजा तो आवता ही रहा, लेकिन अब बुढ़ाई जाए सारे ने हमारी तो ठेल देंगे। और का? और खूब मजा आवत रहा, चाट चाउमीन खाई में। अब जान तो पैसे ला मिली अब। हाँ, मिले लागत पैसे ना। हाँ, मिले। इन्हन का घुसुर फुसुर करे हैं? पता ना, ऐसा का नहीं क्या। एक काम कर, पैसा दे दे, चला। ए, यहाँ आओ, तुरंत दोनों मिलेंगे। यहाँ आओ। एक काम कर, ले पैसे। 500 तई ले। अब 500। अब किचिर मिचिर ना करत जाए। ला, ला, पकड़ा, पकड़ा। 500 तू। चला, ठीक हो। और जाया सवाज के राहत जाया। अब ये पैसे दे दे और जाता पहले न, हमसे का करके अब का, अब इतना का करे झगड़ा? पहले सुनो, हमारी बात सुनो। अब जात जाया, प्रेम से मेला देखत जाए, झलना झूल लिए, चाट चाउमीन खा लिए, जलेबी, 1 किलो जलेबी हमका भी नहीं है, 1 किलो जलेबी इनका भी नहीं है। ओकरे बाद चाट चाउमीन दोनों जने हमहू सब भी नहीं ले जावा। चला, चाट चाउमीन, फुल्की चाट जौन मिलत रहे पूरा ले आओ। ले आओ, ओकरे बाद देखो बाबू, रात में कयान मुनियार होई है, तो रात में कहाँ से ऑर्केस्ट्रा होए, देखा। ऑर्केस्ट्रा होए? हाँ। अच्छा, जा तुरंत जा, जा, हम सब बोर्ड पर ऑर्केस्ट्रा ना अब जाना, 3 रोज मेला लागे ना अपने, 3 रोज लगातार ऑर्केस्ट्रा होए। कोइरीपुर में? हाँ, हाँ, 3 रोज, रोज ऑर्केस्ट्रा होए। जा, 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 तुरंत जा, जा, और जा, देख। अपने माई भी दू चाट लेता है, वो बहुत चाट खाती हैं। ठीक बा काका, चाट, चाउमीन, फुल्की और टिकिया और का बोलते हैं? अरे, जाता भाई, ये लार चुगई लाए, जा, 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 जा। ए, कहो गजोधर, हाँ। ऑर्केस्ट्रा होई? हाँ। एक काम करा। आवा चली हमहू तो हूँ। नया नया देखा जाए, बहुत दिन होइ गया ऑर्केस्ट्रा देखे यार, बुढ़ाई आई गई। पहले जवानी खूब देखत रहे, अब चला आज रसियन माल पहले चले हुए, आगे में बैठे हुए पहले। रसियन माल देखा पहले पहुँचे हमसे। हाँ, हाँ। चला लड़कियन पीछे नहीं, अपने सब आगे रहे हुए। हमसे आगे रहे हुए। चला आवा चली, चला।